झुमका झुलनिया भले दिहा हो, लेकिन दिल न कोनो सवतीन के दिहा, दिल न कोनो सवतीन के दिहा। मोहब्बत वाली बतिया याद कइ लिहा, लेकिन दिल न कोनो सवतीन के दिहा। अरे वाह भाई वाह, बहुत सुंदर, लाजवाब, काबिलियत। कल्लू यार, हमरे पास छुट्टा नाही है, नाहीं तो तुहैं ई गाना पे 2 रुपया पक्का दे देत। 1-2 रुपया रखे रहो आपन, अपने बियाह में लुटा लिहा, मजा लेत हो हमार। अरे यार कल्लू, बियाहवा तो हमार होइ चुका है। हाँ तो बियाहवा होइ गवा है तो का भवा, अपने तेरही में लुटा लिहो। अरे यार कल्लू, ते कोनो बतिया यार शुभ शुभ बोला कर यार, ई सब बात अंड संड बोलत है, हमका अच्छा नाही लागत है। अरे का भे बड़के बप्पा, अब अपने दइया निकै नाही लागत है? अरे यार कल्लू, हम तो मौज मस्ती के लिए कहे रहन, तै तो हमार बात सीरियसली ले लिहे। ये घर जरे, वहीं तो घूर बुतावत हो। ये हमरे जिए के भुकभुकी लगा है और उहें तोहें मजाक सूझत है। अरे का बे भैया कल्लू, अरे कोनो चीज गड़बड़ वड़बड़ होई है का? देखा, पहली बात तो हम कोनो ज्योतिष ही नाय जौन तोहरे हम मन के बात जान लेब। अरे हम तो बस वैसे ही मजाक में बोल दिहे, हम का जानत रहे कि तोहार मूड खराब बाटे का। अरे बड़के बप्पा, गड़बड़ होई है। अरे कैसे, का भय? अरे बड़के बप्पा, तू तो देखते हो, दयू खपखपान है, 8 दिन होइ गए, सूरज अबे तक दर्शन नाहीं दिए हैं। अरे तो सूरज भगवान तोर का बिगाड़े हन बे? अरे बड़के बप्पा, अगर वो दर्शन दिहे होते न तो मामला हमार बिगड़बे नाही करत। अरे उनकरे दर्शन न दिहे से तोहार कौन मामला बिगड़ गए? अरे देखा बड़के बप्पा, बात कुछ ऐसन है कि घाम तो होत नाही है, सौर ऊर्जा चार्ज होते नाही है, और जब सौर ऊर्जा चार्ज नाही होत है तो हमार मोबाइलियो नाही चार्ज होत है। हमार मोबाइल होइ गवा रहन लो, तो हम आपन मोबाइल धइ के चला गएन गउँवा में खेले, तो हमार मम्मी, ई जान लियो कोनो सोना छुई दे तो माटी बनि जाए। हमार मोबाइल देखिन लो रहा, तो लइ गइन फुलगेना खिया लगाए दिहिन। अरे त का भे कल्लू, अरे मोबाइलिया तोहार गिर उर गवा का? फूट उट तो नाही गवा रहा? अरे कौन समस्या है? अरे बड़के बप्पा, मोबाइल फूट जा तब तो ठीक रहत, हम तो 1000-2000 रुपया अपने मम्मी से लेके किस्त पे कोनो दूसर नया मोबाइल ले लेत, लेकिन फुलगेना हमसे रिसिया गई। हाँ भाई कल्लू, तोहार हम दर्द समझ सकत है। भरी जवानी में बेइज्जती होइ गवा होए, ई होत होए कि इनकरे घरे चार्जिंग के कोनो व्यवस्था ही नाही है। फुलगेनवा कहत होए कि बियाह करे बिना हमसे पगलान बाटेन, घर में कोनो व्यवस्था नाही है इनकरे। अरे नाही हो, हमार बेइज्जती ओसे नाही होई है, नाराजगी ओके ई बात से नाही भवा। अरे तब फिर कौन मैटर होई है कल्लू? अरे हमरे मम्मी तो चार्जिंगिया लगावे बिना मोबाइलिया हमार फुलगेनवा के मम्मी के दे दिहन और वो दे के चली आइन। अब ओकर मम्मी गई, हमार मोबाइल चार्जिंग लगा दिहस। अरे नसीब किस्मत देखो, वही लागे फुलगेना हमरे वाले पे फोन लगावे लगिन और फोन तो उठा नाही। अरे काहे नाही उठाए भैया तैं? अरे यार बड़के बप्पा, एकदम से झक्के हो का तू? मोबाइलिया जब ओकरे घरे लगा रहा तो कैसे हम उठाई ली? अच्छा हाँ हाँ, ये भैया कल्लू, अरे गलती होइ गई हो, गलती होइ गई हमसे। जब फोन ओकरा ना उठा तो फुलगेना सोचिन कि कल्लू हमसे नाराज हैं। फिर वो अपने पापा के मोबाइल से लगास हमरे वाले में फोन। संजोग देखा, तबो नाही उठा। ई काहे कल्लू? अरे यार, मोबाइलिया तो फुलगेनवा के यहाँ चार्जिंग में लाग रहा। अच्छा हाँ हाँ कल्लू, हम तो भुलाइन गवा रहन यार। खाए के तू नाही भुलात हो और बाकी सब भुला जात हो। अरे त कल्लू, तई मेन मुद्दा बताओ यार, आखिर फुलगेनवा तोसे नाराज काहे होई है? जब वो अपने पापा के मोबाइल से लगाएस, तब्बो हम ना उठाएन, तब वो सोचत लगत है हम बहुत नाराज हैं, तब वो अपने मम्मी के मोबाइल से हमरे वाले फोनवा लगा दिहस। अच्छा भैया, इतना मोहब्बत, इतना प्यार। फोन तब्बो नाही उठा। हमें तो लगत है तबे वो नाराज होई गवा होई। अरे नाही यार, नाराज ओका खातिर उ नाही भय। अरे तब काहे भय? अरे बताओ तो। अरे वही बिचवा तो हमरे मम्मी पहुँच गइन मोबाइलिया ले, कहीं कि देखा कल्लू के मोबाइलिया चार्ज होइ गए होए, निकाल के दे दियो हमका। जब मोबाइलिया निकालिस तो देखिस पाँच ठे मिस कॉल छपा रहा। जब उ ओके कह के देखिस केकर केकर मिस कॉल है, ओकर तो दिमाग एकदम से झनझनाए गए। अरे ई काहे हो कल्लू? काहे कि ओकरे बप्पा के नमवा हम लिखे रहन पप्पू प्लम्बर। अरे बाप रे। अरे ई तो कुछो नाही, ओकरे मम्मी के नंबरवा पर हम लिखे रहन चाची 420। अरे बाप रे बाप, अरे नंबर भैया तै सेव करे रहो तो कोनो और नाम से सेव करे होते। पप्पू प्लम्बर और चाची 420, ई का करे तोके लिखे के जरूरत रहा? अब भैया कल्लू, तू कामे वैसे करत हो तब तो नाराज होइन जाई। अरे बड़के बप्पा, ई तो कुछो नाही है, ई तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है। ओकरे नंबरवा पर हम लिखे रहन चुड़ैल नंबर 3। माने केहू के नाम चुड़ैल लिख के सेव करबा तो नाराज नाही होई? अरे नाराज वहू खातिर नाही भई। अरे, तो फिर केथा मारी भई नाराज? ओकर नंबरवा चुड़ैल के नाम से सेव रहा, ओके तनिको तकलीफ नाही भवा। उ हमसे कहत है कि दू चुड़ैल और के के आहे। अरे बाप रे बाप! अरे बड़के बप्पा, उ तो गलती से हमसे लिखाए गा रहा। अरे कल्लू आज तक कोनो पराई लड़की के आँख तक उठा के ना देखेन फुलगेना के सिवाय। और जेका कल्लू देखेन है, टकटकी लगा के देखेन है। और न बड़के बप्पा, फुलगेना हमरे ऊपर अब शक करत ही। अरे तो भैया, जब ओकरे बाप के नाम पप्पू प्लम्बर, चाची 420, चुड़ैल नंबर 3, अब ई सब नाम से अपने मोबाइल में जब सेव करबो, तब नाराज न होई तो और का होई? अरे बड़के बप्पा, ई सब तो हमार कोड भाषा है। अरे ई सब से हम जल्दी जान जाते हैं कि कौन है कौन नहीं। अरे बस इतना ही बात है ना, ओके हम समझा देबू, मान जाई। अरे न माने बड़के बप्पा, अरे कोनो कीमत पे न मानी। अरे काहे, काहे न मानी? उनसे बहुत ज्यादा बहस होत रहा, तब उन हमसे कहत बाटिन, ताली एक हाथ से नाही बाजत है। चटाक से मारेन ओकरे गाल पे, हम कहे देखो, एक ही हाथ से ताली बाजत है। दुनिया सुधर जाई भैया, लेकिन तू ना सुधरबो। अरे का हो सुखे, अरे हमका लगत है आज नहाए लेबो का? अरे बनवारी भैया, निकलत रहेन हम यही इरादा से, लेकिन का बताएं, इतना ठंडी देख के हिम्मत हमार नाही पड़त है। एनहु के भैया, हमें तो लगत है दिमाग उमाग सटक गवा है। गर्मी इतना तेज पड़त है, इनका ठंडी लगत है। अरे बनवारी भैया, जिंदगी अगर बची रहे तो तनिक और गर्मियाँ पड़े तो नहाए लिहा जाए, लेकिन अबे मौसम बहुत ठंडा है, अबे नहाए के हिम्मत नाही पड़त है। पता लाग कहीं अगर लग गवा ठंडी, तब तो राम नाम सत्य होइ जाब। हाँ, सही कहत है सुखे, जान है तो जहान है। अब हम जाइत है चौराहे पर। अरे काहे बे? सस्ता वाला जहर खरीदे। मारो लड़का के बिगाड़ के रख दिहो बनवारी भैया तू त। माने हम का बिगाड़ दिहेन है? जब केहू से कोनो सच बात बोलो तो ऐसे बुरा लागत है। नाही, हम का बिगाड़ दिहेन है, बताओ हमका। अरे त बनवारी भैया, जब जरिए खराब है तो पलैया कैसे रही? नाही नाही, हमका बताओ, हम काव खराब है बे? अरे बनवारी भैया, तू तो बस सिर्फ झगड़ा कइके जीतत हो। बात के जवाब तो तोहसे दे ना जाई, खाली जीव छेक के झगड़ा करबो बस। तोहसे तो हम बाद में निपटब बेटा। एक कहावत सुने हो बनवारी भैया, हाथी चले बाजार में, कुत्ते भौंके हजार। वही नीयत है तोहार। चली भैया, हमहू नहाए धोइ ली आज। अरे तू खाली देखत रहो, तोहें हम कौन कौन हम कहावत सुनाइत है ना, तोहार सात पुश्त न सुने होइहैं।